हे भैया, हे। हाँ। अरे यार, का चौंक जात हो, मने नहीं देखे हो? तो दूरवा से बोलावे के चाहिए। अरे अच्छा, एक बात बताई? हाँ। हो, हमार चलो, ई थोड़ा जमीन बाय। अच्छा। अब बिचवा दियो तो कोनो गहकी लाए के तो। तो ठीक बा, खेतवा में रहो, हम गहकी लेके आइत है। हाँ, ठीक बा, वही खेतवा में रहा। हाँ, खेतवा में रहो। खेतवा देखे हो ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक बा, लेके आओ, हम रही थे खेतवा। खेतवा बढ़िया बा ना? हाँ, ये हुए नहीं खेतवा बेचत है, ये हुए खेतवा। आप के खेत हो? हाँ, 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 आओ दिखाई दी, दिखाई दी। देख लो, देख लो। ये हुए भैया खेत, ये देख लो, 15 लाख रुपया लियम। 15 लाख? हाँ, 15 लाख। बहुत पुरान खेत है। हाँ। तो ये जमीनिया लाए कहाँ से रहे हो? कहाँ लाए रहे हन? हाँ। ये पहले बाबा के रहबे कीन। अच्छा। हाँ, लाए कहाँ रहे? वहीं रहा ये जमीनिया, लाए कहाँ रहे हन? तो ये जमीनिया केकर हुए? हमार हुए, और केकर हुए? उससे पहले केकर रहा? दादा के रहा। और दादा के पहले केकर रहा? बाबा के रहा। और बाबा के पहले केकर रहा? आजा के रहा। आजा के पहले? परपाजा के रहा। अच्छा। तब और का? तो परपाजा तोहरे बाबा के कितने, मतलब लिखे रहे तो कुछ पैसा वैसा ले कुछ रहे? नहीं लिए रहे, वैसे लिख दीन। बात तो सही है। मरे तब उनके नौवा होइ गए, लिख दीन। और ओकरे बाद तोहरे बाबा के लिखिन तो पैसा लिहिन ना? नहीं, आजा हमरे बाबा के दीन तो एको रुपया नहीं लिहिन, वैसे लिख दीन, हाँ। और ओकरे बाद फिर तोहरे दादा के लिखिन? हाँ, बाबा हमरे यार दादा के लिख दीन। तो दादा के लिख दीन तो फिर पैसा दादा तोहरे दिए? नहीं रे मर्दे, एको रुपया क्यों नहीं लिहिन से? अच्छा। हाँ, वैसे ही। और तोहरे दादा जब तोहे दीन तब पैसा वैसा ले रहे? नहीं, एको रुपया नहीं लिहिन मर्दे। नहीं लिहिन? कुछ नहीं, वैसे लिख दीन कि मने ना तो हमार जमीनिया बाय ना। तो ये काम करो। वो का? ये वहाँ बड़ी बेइज्जती है। वो का? जब शुरू से आखिरी तक पैसा क्यों नाहीं लिहिस तोहरे घर मा? हाँ, नाहीं लिहिन। लिखत चला आए, हाँ। तो पैसा एको नाहीं लिहिन। नाहीं लिहिन। सोचो अपने दिमाग से का, का, का? कि अगर अब एका जमीनिया हमें देबो, लिखबो, हाँ। और पैसा लेबो तो कितनी बड़ी बेइज्जती है। कौन है बे? तो बहुत बड़ी बेइज्जती है। मुँह दिखावे लायक रहबो कोई चौहद्दिया में, गाँव गढ़ी में, अड़ोसी पड़ोसी, हाँ यार, पैसा लेके बेच देब तो ये तो बेइज्जती हो जाए यार। कौन है ये ना? अरे, तो ये बेच दीन है पैसा लेके। हाँ, पैसा कहाँ से आते हैं? हाँ। तो एक काम करो, हाँ। चलो हमें लिख दियो तहसील, चलो। हाँ। ठीक है? वैसे? वैसे लिख, जैसे दादा बाबा लिखे। जैसे दादा बाबा लिखे। हाँ। हाँ, चलो। चलो लिख दी, चलो। चलो लिख दो, हाँ। चलो। आपन इज्जत बचाओ। हाँ, इज्जत बचाए तो राह खड़ा होला रात की। हाँ, हाँ। तो? पैसा लियो तो समझ लो इज्जत चला गए। चला गए, चला। चलो, चलो। मुँह करिखा लाग जाई। हाँ, मुँह मा करिखा लाग जाई। और केहू के सामने खड़ा होके बतुआए लायक ना रहबो कि जमीनी के पैसा तू ले लिहो। हाँ, सही है, चलो, लिख दी, चलो। चलो, तहसील चलो, चलो। हाँ, चलो, चलो, तहसील भी लागे, चलो। चलो, चलो। और का? जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। कहो। अरे, जमीनिया लिखिया? हाँ, लिखे हैं, एकदम से जुरते दे ध्यान। हाँ। हाँ, वो चारपहिया में लेके गए यहीं से, हाँ। और धोती कुर्ता सियाइस बढ़िया। खूब मीठा लाए, पानी लाए, चाय लाए, और फल लाया, खूब खवाइस भैया। मुँह ना झुराई हाँ, तनको मुँह ना झुराई दी, बहुत खवाइस है। और लिख दिहन। काका, तोहरे और कहूँ जमीन बा? ना भैया, कहूँ ना, वो बता रहा मत दे। दादा बाबा के पुश्तैनी जमीन रहा, वो रहा। अरे बच्चा हो तो मुँह मिल जात। अरे तो लड़का उड़का रहे लिखे। नहीं, मत दे, हमारा लड़का, तू ही तो लेके आ रहे हो। अरे हम तो लेके आ ही रहे हैं। हाँ। तो खेतिया कहाँ करबो अब? वही जोता पे और का? वो लिखा लिए तो तू खेती बाड़ी करे दियो वहाँ। काहे जो ये दादा बाबा दे दे रहे हो, हम दे देहन। हाँ, हम तो इज्जत के नाते दे देहन कि पैसा ना लिए मर्दे सामने के। हाँ, हमार को मुँह देखावे लायक रह जाए, वही नाते दे देहन। जोते वो नहीं दी। मने वो लिखाए हैं जोते वो यहाँ तू, हाँ? तो दूसरे के रहा, कान के रहा। मने वो लिखाए से है बैनामा, तू हले दी खतवा में। भाई मर्दे सामने तो तू है ना ले लिया रहा, बगले रहो मर्दे से, छगड़ी मुर्गी हालत तो तू बोलते हो ना, वो तो मारी हाथ गोड़ टूट जाई, कान झाँक होए। मारे खुशी गए लिखी आयो। हाँ तो यार पैसो ना लिहन हो, देखो मारे मिट गए तो, मिट गए यार एकदम। भीख मांगो का करबो? जा, मर्दे बर्बाद हो गया। अरे बाप रे दादा रे दादा रे दादा, अब का बताई रे दादा। अब हम जाए तो मांगे होई थे। अरे बाप भैया चलो दे दो।